500 रुपया देब। चला हमार गेहूं काट के गिरा जा। अरे थोड़ा यहाँ यार, ज्यादा ना है। देखत हा बनवारी, हाथ नहीं, हथौड़ा अटे। एक हाथ पड़े, अब पाँच दाएं नचब्या। बतावत हा, मनई मजदूर समझे हा हमका। चला हटा बस। अरे भैया, अरे यार भैया यार, तोहरे बनवारी काका के ऊपर, यानी हमरे ऊपर, अरे यार मुसीबत आइ गया है यार भैया। अब पूछत हा कौन मुसीबत? हाँ, आइ गया है गोहूँ काटे के सीजन, मड़ावे के सीजन, ढोवे के सीजन। अरे कैसे करी हम अकेल ही? चुलबुलवा का माई डंडा डंडा अब मारत गया है कि जा मनई गिंजावा, गेहूं काटे का है। अब मनई ना मिलता है यार भैया। अब 4 दिन से चक्कर लगावत ही, हाँ, ये दुआरे से ओह दुआरे, ओह दुआरे से ओह दुआरे, केहू मिलत ना है। सब बिजी है, सब आपन काटत है। आज पता लाग गया है एक जगह और मनई आए हैं, जात ही हुआँ देखा, धतरी मनई मजदूर की, एकदम नाको चने चबवा दीन है यार। सारे के इसी बिना हम गेहूं ओहू बोइत ना है। सारे के सींचा, पाता, बोआ, खाद, पानी, रखावा, सब लील का चरिया अलग। चला काटा, ढोआ, माड़ा। सारे के दुनिया भरे खटराज है यार भैया। मनई मिलत ना है, अकेल हमसे होए ना। चुलबुलवा के माई हमका पीछे डंडा मारत गया है कि जा करावा, घामे में चुरा तू। का करी यार भैया? यार बतावा यार, तुहिन से बतावा। अगर भैया तोहरे कहती मनई हो, तो जल्दी से हमरे लगे कमेंट करा भाई। पकड़ ले जाब, जाहे जहाँ, जाहे जौने जगह से कहबे भाई, हुआँ से उठा लो साइकिल सारे का। हाँ, उठाए के गेहूं कटवा के छोड़वा दे भाई। यार भैया यार, अब वो दिन है यार, बोल के फंस गया ही, का बताई। अरे तू गया नहीं अबे, अरे जल्दी जा, नहीं तो केहू लिया के चला जाए। तुहिन कटब्या फिर, जल्दी जा, बैठ के पंचौरा करत है, जाए ना तो तहाँ लखत है कि हम बोली तब नहीं है। अब बोला रहा है खटिया पे, जाए ना तो तहाँ, जल्दी जा, नहीं तो केहू लिया के चला जाए। तो कटे उटे ना गेहूं, सब वही झड़ जाए, जल्दी जा। देख ल्या भैया, देख ल्या, मन कहत हा यही पे उतारी जूता, मरे जूतन का, मरे जूतन का, लाल कइ दी। बोलत क्या है, देखत ना है कि हम कहाँ कहाँ से मनई मंगावत ही, भैया हरे खिया से मनई मंगावत ही, लेकिन ये का तो उहे पड़ी है। कहते नहीं कि अंधरा बरे जा बड़वा चबाए जाए, उहे कहावत क्या है। हमें कहती मनई हेरत ही, ये कहती हमका धमकियावत में है। अब है दिमाग खराब होए, जाब ओब ना, दई देब हंसिया, चल के कटबू, बताए देत ही, ये तो चुपचाप बैठी रहा, काम करे के नहीं, अब हमका बतावत में है। सुखवा साहब साइकिल ले गया है, पैदल जाई हम मनई हेरे, एक मौत हो एकरी सुखवा की। हाँ, ये का सारे का अब जिंदगी में साइकिल ले दे, मर गए सार पैदल चाल चलत, देब ना सारे का। लइ गया है सार, अबे तक लौटा नहीं है, परसों लइ गए रहन। कहीं जाते ही ससुरारी, ससुरारी सार अबे आए नहीं है लौट के। रहा तोरी सुखा की, सारे के गेहूं कटावे के बारी है, इस तो सार भाग गा है। अरे हे मनई मजदूरा, अरे भैया हो, अरे तई हमरो सुना यार, हमरो गेहुआ कटाई ल्या। अरे 300 जगह 500 लइ ल्या भैया। अरे हे मनई मजदूर, तई हमरो कटाई ल्या भाई। अरे अकेल ही, अरे केहू सुनत ना है। सारे कौनो सुनत ना है यार। अके का बोलाई सारे के, गेहूं कटावे बिना। चुलबुलवा का माई डंडा करे है, कटावा, कटावा, कटावा। का काटी, कैसे काटी, का करी भैया? सारे के पैसा एडवांस दे के बाद ना मिलता है। 500 रुपया देत ही एक मनई के। केहू सुनत ना है भाई। कैसे कटे हमार गेहूं? कैसे कटे भाई? तू ही से बताओ भैया हरे। सारे कौनो सुनत ना है। जहाँ मुर्गा दारू पावत है, हुआँ जात है। अरे हमहू दे दे भैया। अरे सुनी ल्या भाई, कटाई ल्या हमार। अरे का भवा हो बनवारी? ए बनवारी पांड़े, का भवा हो? बड़ा केथा का यार चिड़चिड़ान हा, गोहार लगावत हा। का भवा हो, बड़ा चिड़चिड़ान हा, गुस्सान हा। का भवा, कहाँ जात हा यार ए दुपहरिया में तू? लौट चला घरे यार, लग जे लूक उक। तू टहरत हा। चला, चली जाए घरे। अब चला घरे कुछ खावा पिया जाए, तू टहरत हा यार हियाँ। अरे भाई का बताई यार, केहू सारे सुनत ना है, कौनो मनई मजदूर सुनत ना है यार। का बताई तोहका, काहे चिड़चिड़ा रही यार, गेहूं ना कटा है, सब तू तो मार ओर के काट कूट के धई दीन हा, गेहूं धई दहा बखारी में, भूसा धई दहा भुसौला में। हमें तो हमारे एक पेड़ ना कटा है, अपना तो काट कूट के एकदम छुट्टी ले लीन हा। हियाँ एक पेड़ अबे गेहूं के ना कटा है, सब खेते में लहरात है, खड़ा है सार सब। अच्छा, अच्छा, अच्छा। एथा बिना चिड़चिड़ान हा, मनई ना मिलता है। अरे यार, तू चला हमरे साथे, जेतना मनई ओतना दी, लेकिन सबका 500 रुपया दारू का बोतल द्या, सब काट के गिराई दी है कि यार, यही बिना तू चिड़चिड़ान हा यार बनवारी। अरे भैया, हम ही यार, काहे चिंता करता है यार? चला तोका मनई देवावत ही, कै मनई चाही? 10, 12, 15, 14, केतना चाही? अरे, अरे भाई, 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 तू माफ करा भाई। तोहार मनई भाई हम ना लेबे पाउब। जाने भैया इनका मनई कैसे है? कौनो सारे लूला है, लंगड़ा है, चल ना पउतेन, लाइके बैठा दिहे हमरे खेते में। हाँ, कटे न सारे का दसो बिस्सा। पूरा दिन चला जाए भाई, तू रहा जा भाई। अरे तो तू फिर ऐसे हेरत रहबे पूरा दिन, तोहका मिलिहै ना एको मनई। जा हेरा भाई, हम तो चलत ही अपने घरे। अरे हो गोर्राऊ भैया, अरे खेर्राऊ भैया सुना हो, कहत ही खाली अहा का? अतई कि यार हमार गेहूं कटाइ लेता भाई, गेहूं। जौन पैसा होए लइ लहा हमसे, 500 रुपया देब। चला हमार गेहूं काट दे भाई। सुनत अहा कि नाय? तोका 500 रुपया देब। चला हमार गेहूं काट के गिरा जा। अरे थोड़ा अहै यार, ज्यादा ना अहै। देखत हा बनवारी, हाथ नहीं, हथौड़ा अटै। एक हाथ पड़े, पाँच दाँय नचब्या। बतावत हा, मनई मजदूर समझे हा हमका? चला हटा, रास्ता खाली करा। चला जाए नहीं तो एक हथौड़ा का मारे ठीक होइ जाबे, बताइ देत ही। ले पकड़ा 1000 रुपया, शाम के आया हमरे खेत में गेहूं काटे, ठीक है कि नहीं? बतावत हा हमका, मनई मजदूर समझे हा, कल के लवंडा। पागल है का तू? देखत ना है कितनी इज्जत है हमारे गाँव में, समाज में। तू हमारे कहत हा चला गेहूं काटा, शाम के आ गया, नहीं तो आवे के बाद जाने रहा, हाथ नहीं हथौड़ा अटै, और एक हथौड़ा का मारे सही होइ जाब्या, बता देत ही। बतावत हा हमका, इनके हम गेहूं काटी। चला भागा हियाँ से। चला गवा। सार कितना गुस्सात है यार ई तो। एका सारे का हम आज झुठाइन कहे कि गेहूं कटा ल्या। ई सार हमका हाथ नहीं हथौड़ा दिखावत है। चला जाए सारे, नहीं तो बाइन फिर सुनी सुना सार, नहीं तो सार पहलवानी लड़त है, कुश्ती लड़त है। देखत हा भैया, देख ले, इहे आटे हमार गेहूं, रवाई होइ जा है सार जैसे भूसा, सार एकदम रवाई जा है, काटे के मनई ना मिलता है, का बताई यार। कैसे कटे भाई, हमरे त ना समझ में आवत है। कैसे काटी यार, कुछ ना समझ में आवत है। लगा दी माचिस, बर जाए का सार। अरे एका सारे के हम नहके बोए, काटे के मनई ना मिलता है। सारे के लैली चुलबुलो का माई का, लई के जुटी हमहिन का। सारे के लागत है ये करेन के पड़े, मनई उनई मिलिहै ना भाई। लई के चुलबुलो का माई के जुटे के पड़े हमहिन का। मनई उनई न मिलिहै भाई, हमका पता है, 101% हम मनई न मिलिहै। सारे के जात ही घरे, लिया के चुलबुलवा के माई का, बैठाए देबे कोने, खपा खप, खपा खप काट के बहाए दे, देखा चाहिबा, थोड़ बहुत तो कटे। सारे के मनई के लखत तो ऐसे खतम होइ जे, मिले ना एक दाना। चलत ही चुलबुलवा के माई के लिया के आवे। हाँ, तो भैया, अबहिन जात ही चुलबुलवा के माई के लिया के आउब, लेकिन वीडियो में बना रहा। अरे, अपने एक चैनल पे, एक कॉमेडी काका हिंदी, ओह पर आज बहुत तगड़ी वीडियो आवे वाली है भैया, शाम का ही। जरूर देखा, भूल्या जिन, मजेदार, एकदम झक्कास, एक नंबर का। जाए लिया के चुलबुलवा के माई, रहा तोरी मनई की, देखाउब तुहू का हम। ठीक है भैया, चलत ही, चलत ही चुलबुलवा के माई के लिया के आउब, खाए पी के, अंगौछा लेके, दरेती लेके, सारे के आउब काट के गिराए देब आज की। तो भैया चला जाए, मिला जाए अगले एपिसोड में। तब तक के लिए देखत रहे हमारे कॉमेडी चैनल निक टू हेल कॉमेडी का। अब बहुत वीडियो है भैया, जाके चैनल पे देख सकत है। तो मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।